हमरे तो डबल तल्ला घर है, तोका सब बताइ देते हैं, मगर बतावा ही ना चाही मन। लो, साया ब्लाउज चड्ढी खोल। हम सुना कि अंडा बियर बेचत है। नाहीं काका, हम खातिर, हम कहे का झोला खातिर हम मंडी जाई। अरे कहाँ चुटिया सीधे झार, ज्यादा बोलबा जाऊ तो सार। भैया। हाँ भैया। पहले ही बताओ कितना मिला है, कुछ मिला है? नहीं। हाँ। हाँ गुरु। अच्छा, ले गुरु। भैया जी बोला, भैया कागज को चेलवा कहे थे। चला ठीक है। चला बोला। ए चेलवा। हाँ गुरु। कुछ पाए हो कि नहीं मिला कुछ? हाँ, मिल गया बा थोड़ा बहुत, अबे ज्यादा नहीं मिला बा। ज्यादा नहीं मिला? नहीं। चल, मतलब, दो चार घर देखात है और लहाई लेवा जाए, हाँ, तब तक पिए खाए के जुगाड़ हो जाई। बस, बस, बस। समझे कि नहीं? ये पहले देखा जाए मो भैया, घरे फिर तो देखा जाए। और का, आज बख्ती के अंडा बनवाई क्या है? बख्ती का? हाँ। वो ठीक बात है। आज बख्ती के रहे तो फिर समझ ले। हाँ, वही तो मतलब चल, चल, आओ, चली, चल, चल। चला देखा। तो कहाँ एक्शन। का बाबा? हाँ भैया। कहाँ ठिकान रहा है? अरे बच्चा, हम लोग दे तई के कटरा बाजार यहाँ देखे हो तो। अरे खूब जानत ही, हमारे गाँव है कटरा है। अच्छा, अच्छा, वो तोहर गाँव है? हाँ। तो वही के बगलिया हुई बगियो में डाले है। अरे कौनी कइया डाले है? अगवा यार बच्चा, वो मेला ओला लागत रहन हुआ, हम देखे रहे। गौरा डाले है? अरे का बताई बच्चा। गाँव नाम नहीं जानते? गाँव नाम नहीं जाने थे। तो ये बतावा, तू सबे इतना मजबूत मनई है, ई धंधा काहे मुड़िया ले है? अरे यार बच्चा का बताई, ई तो ससुर हमारे पुरस्ते ऊ आटे बीती आवत है, हमारे आजा, हमारे पुरखा, हमारे सब मांगत चला आए, तो हमहू लोग तो ये अपन धंधा करिए। यानी मतलब पूरा खानदान मांगता है? मांगते है, तो का करबे करी। अच्छा, अच्छा, तोरे का ये लिखा है, मान ले। अब ई मेरे तो मांगत खात अपन परा रही थी। और घर सब कुछ भरा जरा होई तोहरे? अरे बच्चा है तो है, घर दुआर है, डबल तल्ला घर है, ज्यादा है। का यार, कहा तो डबल तल्ला घर हुआ है? एक्शन। तो का हो? हाँ भैया। कहा तो यार, दो तल्ला घर हुआ है इनके। हाँ, घर हो रहा है। घर हो रहा है। मालिक देन सब कुछ बा। तो एका बंद कर दिया, का मतलब है? यार बच्चा, ये हमारे सबका रोजी रोटी है, अगर करब ना हमारे आजा पुरखा ये करत रहेन तो फिर करब ना तो फिर बीती ना हमारे सब। अरे तो सिस्टम बदल बा कि हाथी या शरीर है यहाँ जो अब है। समय समय के बात अब सब बदल जाई सब ना। अरे यार भैया, अब समय नहीं, अब आजा पुरखा ये करें तो हमहू कह गए, हमहू अपन ऐस करते ही तो कुछ क्यों करे कि न धरे क्या? चार दुआरे मांगे रंग से संझक पौआ खान मारे मस्त पूरा सोए। ये करत। ऐसी निक्का है भाई इनका सभी को। सही है। अब समझ लो, लड़किया बच्चा सब लखत होई है कि भाई मांग के आवत है, आज मिली मुर्गा मसाला। रमता जोगी बहता पानी। हाँ। बस आराम से खाओ, सो जाओ वही बाग में। हाँ, सही। मटक के बच्चा है, तू सबके खेती में मरत है। हमरे तो डबल तल्ला घर है, तोका सब बताइ देते ही, मगर बतावा ही ना चाही, मन तक जाते ही। अरे ठीक है, जब कहा था हमारा पुश्तैनी यार भाई, करा, हाँ। हमारा का इतराज है? तो कुछ गाना बजाना आवत है? यार बच्चा, गाना वाना तो नहीं आवत। अरे कुछ तो आवत है। यार जोगी मंगता होई के, हाँ। ये सब तमाम गाना जाना थी, एक से एक गाना गावत थी। थोड़ बहुत जाए। जौन आवत अरे जौन आओ, वह सुना दे। अरे इतना दुआर पर सम्मान कीन जाता है। अच्छा, अच्छा। तो कमाल ला प्रेम से भिक्षा दे दीन जाई। ठीक है बच्चा। हाँ, चल। सुना जाए काट फिर, बढ़िया सुना ताई के। चलवा। हाँ गुरु। तई तान मिला तो। हाँ, चला। अरे कोठवा पर से गिरी बिलार। सुनता भैया? सुनता है, सुनता है। सुनता है। कोठवा पर से गिरी बिलार, गिरतई मान करावै लाग, हर गंगा, हर गंगा, हर गंगा, हर गंगा। बस भैया। बस, अरे, आओ कुछ। का यार, तुम्हारे एकदम जब शरीर तई के रौनक हमरो आए, अच्छा। खुशी उमंग में आवत रहे, मारा एकदम लकीरें काट दे है। अच्छा, और गाई फिर? हाँ। अरे यार, बाद में सुनावा कि अरे कटई कुकुर मर कहिए गाय, तोरे दुआरिया केहू ना जाए, हर गंगा, हर गंगा, हर गंगा, हर गंगा। बस भाई, हो गया। यार, इसमें यार मांगता है। और आगे का होते हैं। पूरा सुनावा गनवा यार, गाई लहाई के बढ़िया से। अरे कहै चुटिया सुई दई झार। सुनो भैया, अरे कहै चुटिया सुई दई झार, ज्यादा बोलबा जाऊ तो सार, मारियो देबै दो चबरा, हर गंगा, हर गंगा, हर गंगा, हर गंगा। ऐसा बोल रहा है। ई बतावा, इनका अब का करी, का हो? मतलब, हमरे दुआरे तो भीखी मांगा आया है। हाँ। अब का कहत है? का कहत है भैया? कहत है, ज्यादा बोलबे सारे मरबू दुई चौरा। अरे बाबू, ई तो गाना है, का तू अपुआ के सोच ले है का राजा? अरे हमके कहा जी, हमें दुइ चौबरा भाई। नाही, गाना है। अच्छा, गाना गावत है। चला ठीक है, तो और ला दे। ले, चल, लगा, लगा, लगा। हाँ, हाँ, चल, चल, चल। अरे लप से पोवई झट से खाए, अरे लप से पोवई झट से खाए, सोरा रोटी अकेले खाए, भगोला भात बकोसे जाए, तबो बेसरमी ना अघान, हर गंगा, हर गंगा, हर गंगा, हर गंगा। बहुत सही। आगे जाता है। बस बच्चा, अब हमार बड़ा काज कइ देहा। अरे यार, काज कहीं तो का देबो कर, खुश रही भेजा भी से। हाँ बच्चा, दइ देहा फिर। बड़वार घर देख के आए हैं। नहीं, दीन जाए, जोगी मंगता है तो ओकर देह से कम नहीं होता है। इनका इतना दीन जाए खुश, इतना ए बच्चा, तोरे मौसी ये तो नहु के दइ जा, लियाए जा अपने कुटीवा पे। ये मंगता सारे। अरे यार बच्चा, लड़किया बच्चा है ना, इसे तो मंगता है, मंगता नहीं रहा, कराई का मौसी को नानी की नहीं अरे यार भैया, लड़किया है। मारा जाबा, दुइ चौबरा खोजे जाबा। अच्छा बाबू साहब, ना कहा कुछ। एक तो वहाँ यहाँ दुआरे हम मंगाई, वो मौसी नानी लग ना कहा, ना कहा। वहाँ पड़ने वाला है, चलो। ना कहा भाई। तो का काल दीन जा तो का? बाबू साहब, गल्ला पानी हो जाए जा, ना हो गल्ला पानी, तो हो बतावा, हमरे जुआर है। गल्ला उल्ला घरे में देखता है कि वहाँ नहीं, हमें बैठा रहे दुआरे से। हाँ। सब गए मान लिया अपने अपने काम पे। तो बाबू साहब, हमरे पास एक जुआर है। का बतावा? रुका तो, हमरे ओथा पे मोबाइलिया पे ऑनलाइन तू कह देता ना। बाबू साहब, हमार मोबाइलियो का हो गया, ये ऑनलाइन कह देते हैं। ऑनलाइन सिस्टम इनके पास आए हो। इतना बड़ा जोगी हो गया है। ज्यादा बच्चा जी करे 10-20 हजार डाल दे ही ऑनलाइन बस, ज्यादा मांगतो नहीं यही। चलो भैया, ले लो कपड़ा की दुकान, आओ, साड़ी ब्लाउज है, बढ़िया बढ़िया पीस है। आओ भैया, केहू सुनते नहीं है यार, ही माइन नहीं भैया। चला भैया, बढ़िया बढ़िया सूट सलवार साड़ी, नए नए ब्रांड वाली। भैया। भैया, भैया। अरे भैया। हाँ। का बेचत हा? यह सूटे कपड़ा है भाई, साड़ी है। लौंडा वाला अंडा बियर चड्ढी है। यार, उ तो नहीं बेचित यार, साड़ी है। और बड़ी बड़ी लड़कियन का है, जौन फिराक वाला नहीं पहनती, उ सब है। ब्लाउज, ब्लाउज है? ब्लाउज पीस नहीं बेचित भाई, बताओ तो। तूने तब कहा था ब्लाउज ले ले, कपड़ा ले ले, ये ले ले, वो ले ले। हम कहे साड़ी है, अच्छा। सूटे कपड़ा बा, अच्छा। ये सब बेचित है। तोरे फटाई, फटाई बेचत हाँ। गारंटी है को, अगर एक को कटा फटा निकल जाई। या फटा तो बा या। का? देखा ता फटा बा। हम खोल के दिखा दे तो का यार, गारंटी है चीज का। तो पर रहा, एकदम पतला है, पहन ले पूरा झलके लागे। एक को चूर कटा निकल जाई, फ्री में दे दे भाई। भाई, बताओ। हरदम ही गाँव में आज बेचे, समझे? हाँ। थोड़ा बेकार है तो। जिन ले। चल भैया, कपड़ा ले लो। चल भाई, कपड़ा ले लो। बढ़िया बढ़िया सूट है, कपड़ा, साड़ी है, रंगारंग। ले, साया ब्लाउज, चड्ढी खोल। ए भाई, बहुत बढ़िया बढ़िया ब्रांड वाली साड़ी लिया है भाई। अरे, का बेचत हा हो? ये काका साड़ी है। हाँ। और बढ़िया बढ़िया सूटे कपड़ा है। गदेला के लूवर नहीं ना? यार काका, ओकर नहीं लिया है। हाँ। तब? अभी नए फैशन में आ रहा है। तो हमके एक आध जरी पहले बेच ही आई। हाँ, हम सुना कि अंडा बियर बेचत हा। ये अंडा बियर का हुआ? हाँ, का कहा थी ओका यार, अंडर बियर। Under beer? हाँ। नहीं काका, आपकी नहीं लेके आए हमका। अच्छा, अच्छा। तो यार, चड्ढा फड्ढा ले हाँ। यार, जवन मंगबे कि ना रही, वही मंगबे तो सबे। अरे यार, हमरे मालकिन मंगाए रही का। लड़की के बढ़िया बढ़िया सूट है। हाँ, हाँ, हाँ। साड़ी एक नंबर का है। अच्छा, अच्छा। हाँ। तो ये सब कितने का है ये? 850 का है। हाँ। 850। देखा भाई, 850 ना पटी, 900 देब, एती ज्यादा ना देब भाई, घाटे में जात ही। नहीं काका, 900 ना पड़ी। कितने तक का पड़ जाई? तोरे बरे 600 लागी एकदम। नहीं भाई, न लई पाउब, जा तू। 600 ना देबे? अगर 10 तक अगर बात बने, तब तो हिम्मत करी। काका, तू नहीं पउबे ना। तो कितना तक सही बतावा? अभी जौन बताए सी कम करना होई, एक आध माजिद करावा काका। अरे, 100-50 कम करबे कि नहीं? अब इतना कम करिए तोहरे बरे, अब काका। कितना कहा था? 600 कहे, सी कम करना होई। देखा भाई, बहुत करा, 10.5 लाई लिया। नहीं, हम ना लेबो, नहीं। का बाबा? हाँ। का लेता है बाबा ई? का लेता है? अरे, यह कपड़ा लेता है। हमरे सबके बरे रोवर वोवर नहीं ले पावत है। अरे, अब जौन कहा बेचाई दे भैया। ओ, लोअर ओअर नहीं है, हाँ। काका, नहीं यार, लोअर नहीं है। कहा था? ये झोला है का? अरे उसका जी भाई, हमारा सामान, उसका जी यार। का काका? अंडा बियर चड्ढा। हाँ, हाँ। लाई लिए। हाँ। नहीं काका, हम खातिर, हम कहे का झोला खातिर हम मंडी जाई थिन। चला ठीक है, जौन पसंद करा ओका तैं कीन ले। हाँ, यही झोला खातिर हम मंडी जा, सब्जी उब्जी लाउक नहीं। ये परिन बा। अच्छा। ना होई है बनारसी सड़िया लाई ले। हाँ, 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 ठीक है, लाई ली का? हाँ, लाई ले, लाई ले। बढ़िया रेटा करवावा, लाई लेवा जाए। तो एक तय कर। सढ़ुआइनियो का ले के बा। हाँ, हाँ, तय हाँ, कर। ए काका। तोरे समझे नहीं यहाँ ना। बियाहवा महू जा, महू शेरवानी वारी एक आध देखा ही महू झोलो वोलो। हाँ, हाँ। तुम्हें लेबे ना यार, मजाक करता हूँ, हटा। न ले दे को। काका। कितना लेबे? सुना। का बस पसंद ना, है, हाँ। अपन जौन तोहार समधिनी नहीं बा, हाँ, हाँ, हाँ। ओहो खातिर के बनारसी साड़ी ले ले। समधिनिया खातिर लंगोटा ले ले। हाँ, सही कहा काका, लंगोटा ले ले। हाँ। मरमा से जामे। हाँ। अरे लंगोटा अंगोटा नहीं बेची थे यार, परेशान करता है हमका तू। एक कितना दमो बताया? एक दाम जौन बता दे, उससे कम होई ना। ले खुले हैं जिन ले भाई। कितना बताए हैं बाबू? अच्छा। के के बात, कितना बतावत है यार? 600 यार। 600 बतावत हम है। 10 देत ही। अबे ए पगलान है जौन हमका देत नहीं, हम भाई इतना घाटा तो ना लेब। दाई, दाई, बियाह शादी पड़ी, यहाँ तक समझा। इनके ना समझने चक्कर चला। करवाए दे, व्यवस्था हो जाए, तू फिर चढ़ाए बढ़ाए सड़कोइया लहवाए दे। तो का फ्री में लग जाई? हाँ, तो दाई दे, तो और खुशी का बात ही है। हाँ, लड़के बच्चे हमारे रोड पे आ गए हैं। बताओ, इसे हम नहीं करें। चलो हटा। अच्छा, सही बताओ, अच्छा, सही बतावा। सही बताओ। ओसी कम ना पड़ी यार, ले जा, ले हटा। अरे कुछ तो कम कर दे। कुछ कम कर दे। कुछ तो। 10 रुपये कम होई बस, और कम ना होई। अब यार। चला ठीक है, ई तय हो गया। और का पसंद के हो तू? और? दुल्हा वाला, बलहा वाला, ये सब तय करा। अब ओका देखा तो का ले। अरे बहुत सामान है, ब्रांड चीज है सब। ए, बिलायती साया वाला ले का? हाँ, हाँ, ये तो जरूरी नहीं है। चला ठीक है। कहो, बिलायती साया कितने के दे? 250 का है। 250। ओकर रेट मान लो। बाबू, 250 के का कहा थी नहीं? हाँ? 250 के का कहा थी? 250। मतलब नहीं, अच्छा, नहीं। अच्छा। 250 का मतलब 2 रुपया 50 पैसा। अच्छा, अच्छा। ओकर 250 बोला थी, 2 रुपया। बहुत ज्यादा है यार ये तो। अठन्नी चौवन्नी रुपया। हाँ, बहुत ज्यादा है ये तो। लेबे के चली आओ, दूसरा देखी धंधा भाई। चौवन्नी रुपया के भाव साया देत हुआ दे दे। नहीं, नहीं सर। का काजी कराओ, हमका बेचे दे भाई। अब तोहार पटती नहीं ना यार, कैसे करी? ना पटी, तो ब्रांड चीज लिया ही। चला, हम हल्की क्वालिटी ले आओ, तो हम लाई ले। चला, ठीक है। अरे काका, बियहवा लगा आई है, पता नहीं कब आई है। अरे, जब कहा हम आ जाए लगी यार। मनवा के आए, जहिन का बुला ले कहीं। कहा तो हल्की साड़ी लो, बस अब हल्की का अंदर हल्की पूरा। अरे, तो कहाँ इनके पास तमाम क्वालिटी के रहा। तमाम क्वालिटी का बेइज्जती ना हो, का जो मछुआ ऐसे आए ना, ऐसे हो जाए। ए, देखा। हाँ। मछुआ के बात जाए, जब बियाह के बात करा। हाँ, अरे, वह बियाह की बात करते, हल्की हल्की साड़ी पहनबे ना, तो काका, रिश्तेदार भिखारी बोली हैं। ना, इनका जा देता, चला जी, अपने सामने दुकान पे ले लेवा जाए। ये बहुत महंगा दे। हाँ। चला काका, फोन करा, का भाई करवा, हम आ जाबा। चला, चला। फोन पे बुलाया हमका। हाँ, बुलाया। ठीक है, चली? चला। चला काका, चलता। जय राम। जय राम।